अरे नाही करबई चूल्हा चौका, नाही मंजबई बरतनवा, घूमी घूमी खाबई बहिनी, मांगी मांगी खाना, घूमी घूमी खाबई बहिनी। हाँ, नाही तो ये हमरे मारे भूखी के लाग बा। एक जने का जानी कहाँ गए हैं, उनका पता ही नाहीं ना। अपना दिन भर घूमे, हियाँ हम भूखन मरी। चला, वहीं जाए घुमंडा मारे। गएन हम दखिनही खिया से मांगी लायन सब्जी रोटी। अब चलत हई बैठ के खाई लेबे मजे से। अरे मोरी बहिनी, बड़ी गरम बा, लावा पंखवा चलाई ली तब खाई। हाँ, अब सही बा। अबहीं के बहिनी टंकी फुल होइ गई। अब चलत हई मजे से वाला रब सुअब पंखा चलाई के। झाड़ू पोछा बर्तन अब सैया हो हम करब ना। नैहर कई हम हई दुलारी, एतना सासत सहब ना। रोजे रोजे खाना पीना हमही अकेलई बनाई काहे, बनाई काहे। खाई अपना मर्दा के कमाई, डेराई काहे, डेराई काहे। जवन खेतवा म करेले किसानी मितवा, हो जवन खेतवा म करेला किसानी मितवा, हो तोहरा रानी से सुघर हमर कानी मितवा। हो तोहरे रानी से सुघर हमर कानी मितवा। एतनी देर होइगा हमका खेते आए, आ ई मोटकी अबहीं न दाना लइके आई न पानी। अब का बताई भइया, हमरे मारे भूख के लागी बा। कुछ नाश्ता पानी मिल गा हुआ तो खाए पी के फिर से जोतित खेतवा। ससुर भूख के मारे हमरे पेटे में चूहा कूदत बा, तो हम खेत काव जोती। ये मटका वही घरहिन में बैठ के का जनी काव करत यहाँ है। ई नाय कि खरमिटा वरमिटा लाए के पहुँचाए जाए। का बताई भइया, अब तो रहाइस नाई ना, जाई खाए पी I का। अई हाँ भाई, जबले पेटे में कुछ जाए ना, तबले दिमाग लागे ना। भूख के मारा रहाइस नाई ना हमरे, जाई भइया कुछ खाए पी I, तब वही लागे आए के जोती। लागत बा भइया, आज हमार मटकी कौनो तगड़ा आइटम बनावत बिया। हाँ भइया, तबे ना अबहिने लइके आई। जात हई बढ़िया गरमे गरम अब्बे खाब, तब वही लागे आउब। ला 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 ला। ला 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 ला। चली भइया, मटकी हमार बनाए हुए बढ़िया ताजा ताजा गरमे गरम खाई। हो देखा, ये कई मटकी कई, ई तो अबहीं ले सौती नहीं बा। मटकी, हे मटकी, ए मटकी, उठ रे। का है, मार चिल्लात है? मटका, हुआँ खेते में हम घामे घामे मरी, और तू हियाँ मजे से वालन के सुआवा पंखा चलाए के। हाँ, तो का करी? हम चली तोहरे साथे हर जोती? तोहार काम है हर जोताई का, तो तू जोतबा है ये? अच्छा मटका, हम खेत जोती अकेले और तू मजे से सुआवा, कुछ दाना पानी नाहीं लाए के दे पाई हमका? ये वैसे हमरे चक्कर आवत है, हम आई इनका दाना पानी दिए। खटिया पर से उठी थी तो हमरे झांवरी आवत है, आँखी के आगे जुगनी नाचे लागत है। इनका आई हम दाना पानी लेके खेते वही घामे में। वाह रे मटका, बड़ी सुकुवारी होइ गई है, बड़ी कमजोरी होइ गई है। देखा तहा भइया, एका मटकी का, एका देख के तोहरे सबका लागत बा कि एकरे चक्कर आए? का उनके सबसे पूछत है। दहिया मोटाने से का होत है? ताकतिया कुछ होए चाही कि नाहीं? हाँ मोटकऊ, झगड़ा करे के ताईं तोहरे ताकत ही रहत है, और टहल करे के ताईं नाहीं। अच्छा चल, कौनो बात ही नाहीं ना, जवन केहे तवन केहे। जा जवन बनाए हो तवन लइके आव हाली परस के, हम खाई, हमरे बहुत जोर भूख ही लागी बा। काव लाई काव? कुछ तो हम बनाए नाहीं है। काव कहे रे मोटकी, तैं कुछ बनाए नाहीं है? हाँ, कुछ नाहीं बनाए है। मोटकऊ, काव करती रहू भिनौखवा से तू, काहे ना खनवा बनाई? सोवती रहन और काव करती रहन? मोटकऊ, तुहैं कुछ जानी परत है कि नाहीं? मनसेधू हुआँ खेते में हर जोतत बा और तू हियाँ पसरी सोवती है, और ऊपर से कुछ बनउबो नाहीं किहिउ। हाँ, तो काव बनाई काव? लाग धरे यहाँ घर में कौनो सामान कि बनाइन दी? का रे मोटकी, घर में कुछ हइये नाहीं न बनावे की ता? का बाय? का लाग धरे है? न नून बा, न तेल बा, न मसाला बा, न कौनो सब्जी बा। वह कोटा पर के राशन आई के धरा बा, कि तो वह भात चुराई के धइ दे होइत। खा लिया ता सुखा। जा मोटका, तहार ऐसी के तैसी हुए। अब हमरे पेट में चूहा कूदत बा, भूख के मारा रहाइस ही नाहीं न हमरे। अब काव खाई मोटकऊ हम? हम का जानी काव खा, हमरा तो भूख ही लागी बा, हमहू तो नाहीं खाए है भिनौखा से कुछ। अबहीं एक्कौ अन्न मुँह में गवा नाहीं ना हमरे। सबेरे से ऐसे बैठी है मुँह लपेटे। सही कुछ नाहीं ना रे मोटकी? और का हम तुमसे झूठ बोलत हई? ना विश्वास हुआ तो जा हल के देखि आवा। जा मोटकऊ, तोरे अउते हमरे घर में दलिद्दर घेरि लिहिस मोटकी, नाहीं तो हमरे घर में कौनो चीज की कमी नाहीं रही पहिले। हाँ, हाँ, हमहीं जब से आएन तब से तोहर घर उछिन्न होई गवा। तोहरे घर के धना कुली हम खाए लिहन, कुल गायब होई गा। खाए लिहू मोटकऊ, खाए लिहू, हमार दुइ राय नाहीं ना, एकदम दलिद्दर घेर लिहे बा जब से तैं आए है हमरे घर में। हे लखा, ज्यादा दलिद्दर अलिद्दर बनाया ना, नहीं अब्बे अपने माई के लगे फोन लगाउब। जा मोटकऊ, तोहरी जाती हम दिन भर उपासे रही। अब काउ बताई भैया, भूख के मारा रहाइस ही नाहीं ना। जाई कि तो कुछ लइके आई, तब वही लागे बनवाई ऐसे मोटकी से त खाई। अच्छा ए मोटकी, हम जात हई बजारे, जात हई बजारे से दुइ ठो अंडा लाउब, अब वह अंडा बने दे हमरी त हम खाई ली। हाँ, जा तहाँ त जा, मोरा हमरे ताईं लिहे आवा अंडवा। बिनौका से हमहू कुछ खाए नाहीं है, भूख के मारा हमरा चक्कर आवत बाय। अच्छा ठीक बा मोटका, जा प्याज व्याज काटा, मरचा वरचा, हम आटा वाटा सान के धरा, हम जात हई अंडा लइके आउब, अंडा के सब्जी और रोटी बनावा, खावा जाए दुइनो जनी। हाँ, हाँ, जा, जा लइके आवा जल्दी अंडवा। गए, जबले गए लावा एक नींद और मारी ली। का रे मोटकी, तैं फिर सोई गए? मोटकी, ए मोटकी, मोटकी, ए मोटकी भैंसिया। का है मारे यहाँ अति कई दे?